सही और फुफ्फा? हाँ। मुन्नम चाप दे कोई लटके। अबे ए लऊ। चिंता नहीं। का लेके आए? या देखा बिटिया। या देखा, भर के लाए हैं, ले। सतुआ सब एकदम जान लबारा, हमका महीना भी में खाब तो ना खत्म हो। ऐसे जैसे कलकलात है, जैसे तेल में खौलत है। खाना वाना बना कुछ भैया? बनवत यहाँ माई। अच्छा। अबहीं घर में बाटी। अरे, तब अकेले पर गया थी। अब एक जनी तो वहाँ, अब तो सब मजे बा। अरे, अब कहाँ कमी है? वो कहत है ना। दो चक्कर लगा ली, दोनों जने खा ले। खा लेहन, फुर्सत यह है। हाँ। लेकिन तबो भी हम जितने संतोष करत गए, उतने जौन ते मनोज, कुल हम एका लेब, ओका लेब। हाँ, लेहन तो। हाँ? हुआँ खेते के देखू, जे धान कट गया, ओकर चकरोटन कियारी पूरा जौन ते रोकान, उही कितना नाटक केहन, जौन छच्छा काल केहन। हाँ, नंगई कर। ये तो कहा हम प्रताप के रोक दीन है, नाहीं जौन अटे, उही झगड़ा कर लेते। हाँ, हाँ। आ हमका सौ बात दोनों महतारी पूत बोलेन है कि तू बाबू जौन ते बस तोहरे सिधाई के फायदा सब उठावत, हम कहे जाए दे यार, छोट है, जाए दे। लेकिन कितना जाए दे, जाए दे। या हमरे चूल्हो बनवती यहाँ। फूले पसार के बैठी हैं, उनको बताई थी। ए दीदी, का बा? हमार चूल्हो खाली करे का, हम बनाए रहे। के तहार चूल्हा? के हमार चूल्हा ना, एक बनाए रहे, खाली करे खाना बनवे के। किचन ले आया ना, किचन में बनवा कुल तू ना बन लई लेबू। काहे ना ले लेबू? हम बनाए रहे का? का बनाए रहू? इहे चूल्हा हम बनाए रहे, उचार लेबे का हम। चूल्हा बनाए रहू, मटिया के ला रहन बेटा, उन्हें हमार ला रहन खतवा से। मटिया ला रहन, बनाए हम रहे। तो फोड़ देब हम चूल्हा। फोड़ कैसे देबू? हम उचार लेबे का। बनवे अपन। का, कतौ से माटी वाटी कुछ न लाऊ। जा वहीं ऊपर चूल्हा लाई ला, वहीं बनवा, हियाँ ना बनवे देबे। काहे हम ऊपर जाई? नहीं। हम वही ही बनवे। तोरे मन से तो कुल ना चले। काहे ना चले? हिस्सा है, कुल हिस्सा रहे हमरो। हिस्सा बा तो अपने मन के कुल ना कह पाऊबू। तो आज इन्हें जबरदस्ती है। और का? का बा होला घरा में? देखा तो। आ जा, हम वो दुन जनी के बीच का वो खाए के ना बने है, जो लड़त होए तो खाए के ना बने है। कोनो जबरदस्ती ना है, बस सहूलियत है, चूल्हा खाली कर दे, हम खाना बनाऊ बस। हाँ भाई, खाली कर दे, खेते में देखत खेते में, घरे में देखत घरे में, सब लाई ले। और हमार मनसेधू बोलत नहीं, हमहू ना बोली तो। मनसेधू ना बोलत, केउ जना सीधा ना बाटा, समझा, सबके चढ़त रहे है। तोरे सबकी ना बेईमानी प्लाट ना धरे ही। बेईमानी ना है, हमार सबके हिस्सा है, समझू? हिस्सा है। केउ हिस्सा ना ले ले। जा किचन बनवा अपन। अबहीं बनउबे। ना बनाबू, जिन बना। खाली कर ही हम बनउबे। ना खाली कर, जा जौन कर कइ लू। खाली करबू तू। ई करब खाली। बनाए रहे चूल्हा। बनाए रहू, बहुत तू बनाए यहाँ। कुल हड़प के बैठी है, बतावत हाँ, हड़प के बैठी, जा माटी लाई ले, बनाई ले। चूल्हो फोड़ देब हम। माटी में बेटवा लायक धरे रहन है, बनाई ले आता हूँ। चल तही तनका बताई रही, यही सब कराउते यहाँ। कतौ बनवाऊ ना देंगे, खाऊ ना देंगे, कतौ बनाई के। का जनी का कचर कचर लगाए रहा। बलगा बिल्ली हुई, इतना काट कच कचा। पता नहीं का जो नाटे। अब बंट गया, सब अलगा उझी हो गए। तो ए कुल बनइए, कुल नहीं मन के चले, हम सबे ना बने पाउब का जाना। जोन बैठा रहते हैं। का करता है तू बैठे बैठे हियाँ? का करता ही हम? माटी के लाए रहन चूल्हा बनवे बिना। का भा? यार, धरे रहे घिउ खरवा बिना, कहत यहाँ कि जिन बनवे, इहू रोकाई ले यहाँ। माटी ते नहीं ला रहे चूल्हा बनवे बिना। हाँ, का माटी के लाए इसका? कहत यहाँ का डावल में खाली करम चलते ही बनवे चूल्हा ना आया। का भा है इनका सबका? का जनी यार, किचनो लइ ले है, हाँ, ऊ किचन पूरा रोका ले है, हाँ, ई भोग जाए दे, छोटवा रहन किचन लइ ले, हुआँ बनवाए, हम इहाँ मड़हे में बनाई लेबे। हम बनवाऊ अपन किचन। नहीं, मड़हे में बनवे खाए देंगे वो, समझे, तू सब करता है। है ना, उहे चीज है। बहुत छोटको एक मजा से तू। गाड़ी ओड़ी ले लेहन, सब चीज अपने मन करत चलता है। अरे अपने मन का हुआँ खेत धान कटा, ऊ ओका बटा, वो कहेन हम चकरोठे की आरी लेबे। तो का कुल मनमानी चले, तोहरा मुँह ना रहा है, तू ना कह सकता। तुहिन तो नहीं खाइए या, तुहिन सब लिपटे या गाड़े गोबर, समझे? हमका सब बोले ना देबे या। अरे हम का बताई, ये पता नहीं। केहू बात ना सुनब, समझ जाते हम किचन में बनवाए। बनाऊ अब किचन ना देब। भाई फालतू फिर झगड़ा। किचाहिन जिन करा, जहाँ बनवत क्या वहीं बनवा। आवे द मनोज के त हम बताई। हाथ यहाँ हटावा नहीं, सब फेंक देब वहीं उठाई के। इतना बड़ा अख्तियार है। फेंक ना है, सब देंगे। अब जाओ। हाँ, तो अगर हाथ लगाए ना तो लतियउबो करित गिराई के इनका। फालतू हाथा पाई जिन करा, जा हम जौन कहा बताई देत है, समझ गयो कि ना? इतने उनाए ना कमजोर अबे उनसे हम। ये करता है तू कुल। बस ये बाकी है, दोनों जनी मार। बाकी का माई बनवे न देंगे, हमका तो बनाउब ना, हमार का तो हिस्सा नाई ने। नहीं, कुल तो आधा हम तोहरो है, आधा उन्हों को। समझावा माई, एकदम इनका नहीं दिक्कत होई है। तू तो समझाए ना सकतू। समझाए का सकी, चढ़ लेत यह तू वो। केहू सुनथू, एक जनी नॉर्मल पड़ जा तो कैसे झगड़ा हो? नॉर्मल परे के मतलब आ किचन तो लेहे, आप हियाँ बनावत, यहाँ करे बादो झगड़ा लड़ाई करती हैं। करती हैं। छोड़ ना किचन। ये आवत तो वहाँ। का भाई मनोज होता? कहो। हाँ। हम ई कहत है का बा? कि का कहत ही, तू अपने मेहरारू को समझाए ना सकता, किचन लाई लिही, हाँ, जौन जौन मन कही तू आपन आपन सब बेरा बेरा सामान लाई लिहा, खेत अपने मन का लाई लिहा, चकरोटे की यारी, हाँ? तो चूल्हा, एक चूल्हा बनवत यहाँ, तो चूल्हो कहत यहाँ कि हमें का उचार लेबे। अरे भाई, चूल्हा वो बनाए रही तो लिहे ना, पहले ही बतावा। ले आए ना, वो नहीं कह दी बोलता। बनाए के रहा नहीं। के बनाए रहा? अरे भाई, वो नहीं बनाए रही चूल्हा, हमारे मेहरू बनाए रहे, तो बनाए रहे। अब मटिया के लाए रहन? कहाँ से आ रहे चूल्हा बनवा? नहीं, मटिया कहाँ से आ रही, पूछा रही? मटिया के लाए रहन? नहीं, परतावे लाए रहन मटिया। मटिया माल ले ला रहन है, बनाए रही तो नहीं? बनाए रही। तो जाए माटी लिया, में दूसर बना ले। झूठा बोले पुतारू होई जा, फिर का बतिये? हम कहा थे, का दिक्कत ये तो का सबका है? हम कहा थे, कतन सो बनवाए, किचन में छोड़ दे, चूल्हो ले ले। नाही, वही बनाइए, तू सब अंते बनवा। अंते बनवा का, जब मड़हिया में बनत है, चूल्हा गाड़ा है, चूल्हा बनवत यहाँ तब तोरे सब एक जन ईर्खा दोख आई, ईर्खा दोख आई। ईर्खा दोख ना भैया का जान लिया। तू सब हमका देख के जलता और कुछ नहीं करता। ले। तू दो जने जरता है, और चाची और देख नहीं पावता कि ये अच्छे से खात हैं, पहिनत हैं, तो ये देख नहीं जाता और कुछ नहीं। अरे, जब हम ये कहे वही ना, तो तोहका हम जान ले, अब कहो कहिए भाई आया, समझा? लेकिन तू बेईमानी पुतार दे, जैसे, का बेईमानी जैसे तोर मेहर कहत है, ऐसे तय करत हा। अब सुन। का वा करते बतावा, का वा करते? करब, अब इतना ना कर, अब करब। हाँ, जौन करे को तो करा। जौन करे वाली बात जिन क्या है। और का? अब हम का बताई, बहुत हमका संकोच करे के पड़ जाता। चुप रहो, वो करिए ना तो चलब हमसे ये लागे, जात है, मुँह बनाऊ। और ज्यादा बोलिए ना, तुम बताओ उनका हम का करी थे। सब ये होए, हम कहत ही, छोटवा रही लहन नहीं है हमका। ले। अब बतावा, यह सब होए घरे मा। का के ना रहा, तू सब ना देता। कहाँ ना रहा देता ही? कहाँ के ना रहा देता है? कतो से घूम के लौटा, तो तोहार तक पंचौरा डेली पंचौरा तू करवावत हा। का करवावत ही, बतावा? चाचिन तो करा थी। समझा? जब किचन लाई ले यहाँ, हाँ। मड़ही मम्मा बनवत यहाँ, तब काहे को रोकत यहाँ फिर? मड़हिया के बनाए रहन? अरे यार, अब बनाए रहन के रहन, ओका जिन बतावा, का तोहिन अकेल बनाए ले रहा? कुल तुहिन लेबा, चूल्हवा काहे बरे कहत यहाँ उचार ले, हमका बतावा। अरे भाई, वो बनाए रही तो अपन, हम कहा दे, तू सब दई दे, का दिक्कत क्या है? और का? बनाए तो बाबू हो रे घर रहन, काहे के रहा था, तू छोटे के रहा। किचनवा उ के बनाई सा? सारा के घरा दुगरवा बनाई सा? बनाए जब बात बनाई रहन के, का बताए दे एकदम। नहीं, नहीं, तोहार सब कब नेत गड़बड़ात गया अब। मतलब है, तू बोला तो ना गड़बड़ात गया, हम सब बोलब तो गड़बड़ात गया। नहीं। अपना तो बताए दे, चूल्हा बनवत रही, किचनवा। अब पक्का घरा के बनाए रहन? काहे के रहा था ओमा? मतलब तू नहीं के दी, देत क्या नहीं गए? कतौ बनवा न होए। हमारी भूखन। मना करे ही हम। मना करे ही जी, खा पिए तो ऊ। काहे तो मेहरारू चूल्हा उचार जा। रुका, हम देखत ही। समझा जा चाची के, नाहीं बहुत दिक्कत होई है, इतना बता देत ही। वह हाल यह है। अरे ई आ रहा उ जौन ना, जौन टेढ़े टेढ़े चलत रहा, कूदत रहा ना, वह सब कहे बा। का हम का बताई, हम माई अब एक बात बता देते हैं, अब ये अति करी है ना तो फिर अब हम भूल जाब सब कुछ। नहीं भूला जी कुछ, बड़वा रहा, हाथ जी छोड़ा, मारपीट जिन करा। वो छोटवा रहन, वो छोड़ दे चले। कैसे छोड़ देंगे? अब बढ़ चढ़ के बोलत रहन, बोल नहीं पाए। कहत तो वही छोड़ दे, किचनवा चूल्हवा के मारत यहाँ बनाया, चूल्हा ले जा, किचनवा छोड़ दे, खाई ना मरी हम भूखन। तो कुछ न करी है, समझू, वो खाली रार करी है बस। ये दुई परानी रार करे पुतारू हाँ कि इनके दू ठी गदेला है, हम ये रार मचाए रहब, न केहू कमाए पइहे, न केहू खाए पइहे। ई इनका सब एक नियत यह है। अउ जौन एक ठी बुढ़वा आवत है, बुढ़वा तो भराइन बा। समझू? बुढ़वा सब कब चढ़ाए बा। वो कहत है ना। करहिया इसके लेके चला गो, अब घिनो ना खरो पाइस। ए बिट्टी, ना, करहिया लगी हो, कहाँ हटा के रखो? नहीं, चाची ले गई, हम देखे। वो का करे बिना हटा ली, हम कहते कच्चे घिउ हमार। एक आदमी का बिना ले गई हो नहीं। उनके और परसेंट ताप लागत रहत है। का करे यहाँ चाची? करहिया ना का उठा के ले गयो तू? करहिया तो ले गया धई दी। ये ना हमार पाक गा। पाक हो चाहे जिन पाक हो, हम हटाइ दीन। चुपचाप कराही मा लागी धइ दू, इतनी हाँ, तो जग ले लू अपन कराही। ना भाई, जौन ना तो तौने करब अब। हाँ, तो हमरो जौन ना तौन होए। जग ले ले अपन कराही धरे। कराही मा जहाँ रहू, लाग धइ दे बस। तोहार नौकर ना लागी, लाग ना धरब, जाके ले ले। हटाओ, केसे पूछ के नौकर ना लागे? हटाओ ना, हम जात रहे खाना बनवाए। जात रहू खाना बनवाए। हियाँ का होता भौजी? पूछे ही अपनी मेहरिया से। का होता है हियाँ, पहले ही बताओ। का होता है? कुछ नहीं। कराही रखे रहे हम घिउ खरवे बिना। हमार कराही लगी हटा के घर में कच्चे घिउ हमार। चल, यहाँ का तू? पता रही ना हम सब। एक काम करा, तू ले आओ, पका ले अपन बताई। तू जौन अटे, अरे कम से कम घरे में बाटू। का घरे में बाटी? भौजी हो, जा ले आवा, पका ले तू। तू सबे कतो रहे ना देवैया हमका। कहा थी? पागल यह का तू? का पागल है? का बोलती है? का करी? सब बात छोड़ा। माई अकेले बैठी है, खाना पीना बरबराती है। मौका हुआ है। जाके माई पूछ खाना होना का। जा। चलो ठीक है, जाते हैं। अब फालतू जौन अटे लड़ाई उड़ाई भाई कुछ जिन करा, नहीं पता लगा कि माई अगर उनकी दिक्कत हुई है तो का बता दे। चलो ठीक है, जाते हैं, पूछी थी। जल्दी जा माई पूछ खाना का। सब लड़की रही है, मैं पलटती, कोनो समझदारी है ये ना, है ना। माई। का? चला खाई ले। अरे हाँ, खियावे खोर त अलगात जा तू। अलगा वाली बात ना माई, चला खाई ले। नाही, ना खाब। अलगाने पर दोनों जनी राज मचाए रहत हो हमेशा। का राज खाई? ना, मतलब बा माई, जब कराही के हटा ले, हमहू बनाई ली, तो वो चिल्ला दी हमका। काहे कराही हटा लें? किचनो का बनवाई के? अरे माई, कुछ प्यार से कहे तो सुने के चाहिए उनहू के ना। का प्यार से कहे? बनवा जात यहाँ कार्य से आई, अब बनवा जात यहाँ तू कहत यहाँ कराही हटा ले, तो किचनवा का भवा? दो पेट एक ना बर्तन के तो चार जाने, छह जाने यहाँ। वो बड़वा रही माई, कोनो चीज सुनती नाही हो, अपन अपना लगावा थी। तो तू छोटवारी हो, तू सुना। चिल्ला दिन तो हमहू चिल्ला दिन, अब जान दिया ना, केहू से केहू कमजोर ना बा। तो नानी कमजोर तो लड़ा। चल माई, खाई लिया। नहीं, ना खाब। चला। नहीं, अब तालुक नहीं पूछी, अब आए हैं खाए के पूछे। अच्छा, मतलब हाँ। फुसलावा आया। का फुसलावा का है? पूछ लीन तो कौन गलत कह दीन? माई सब के ही, तोरो ही, हमरो ही। आए तो हइये ही। तो फिर का हम फुसले वाली कौन बात यह है? अरे पहले तो नाही करत रहू, वहीं आया पूछत यह माई। तू सब जितना घात में हम हमहू जानते ही, समझे कि नहीं? ज्यादा घात में हम ही, तू सब यह। हम सब ना यही। घात हमरे रुपया का झालर झूलत यह, पखंड भरा बा, रुपये के माई झालर झूलत हो ना झूलत हो, उनहु सब माया में बाटेन, जनतू नाही। केथा के माया में? सब उही तोरे धना पे और केथा के? हाँ, हमार धना। तू सब धना बिना ललचिया नहीं है, तब हमका जौन लेके रहा ले, समझे? वो माई ही अभी ना पूछे आई। हाँ। बड़ा आया है, बतावत हाँ। जा बनाए है, खा जा, हमरे बने तो खा। चला खाई ले, खात हो तो खाई लू का हूँ। खात हो तो जो हम खावे तो। मन आ जा का जबरदस्ती खवाऊ। चला ठीक है, कौनो बात नहीं। चला तो सब हमका भरोसा ना है, कुछ डाक दे दे। जाओ, जाबू माई? नहीं, अब तो न जाओ। जा, खात हो, खा लो, हम ना कहा तही ना कहा, हम आइए, देख के मारा ना जाओ। नहीं। भूख लाग हो, जा खा ले। उ आन के बिटिया या कहत या है, अपन पूत कहवाइए ने, बोलवाइए ने। तो जान दिया सब बात। देखा का हो। आज ये ठीक है, हम तो सोचत ही आज दिखाई। का भा? गए कहे प्रताप आई गए तुरंत। का कहत रहन? का कहत रहन, तीन पाँच बतावत रहन। अरे कुछ ना, वो पता नहीं किसके अटे, अगर केहू पहुँच जात ना, ये देखत रहा दिन ना, तुरंते पहुँची, का बतलाए वाला तड़त रहा थे ना हमेशा। बहुत रद्दी है प्रतापवा। अरे हम का बताई? कहत है माई फुसलावे, हमके काहे फुसलावे का है? माई फुसलावे नहीं आए ही। तू तो पूछी नहीं पावत हा कह दिया। तो माई हमरो वहीं, तोहरो वहीं, भाई हमहू पूछब कह दिया। नहीं, कहत हाँ फुसलावे आए बाटू। लैली, हिस्सा लैली, सबके खलत बाटे। अरे भाई, ऐसा लागत है उनके हम लइ ले हो, ऐसा लागत है, अब भाई छोड़ दिन जात ना, सबके खुशी रहते ना हमसे तो से। अरे, पूछा जिन जिन कहा। देखे हैं, तू तो अलगाऊ नहीं चाहत रहे, भैया भौजी के हम रहे हैं, तो हमरे बाबू आइ गए जना, नहीं तो कुछ ना होता है। जब तो देत लेत रहे, तब तो नीक रहे हैं। देख लिया ना, असली रंग सबके सामने आइ गए। अरे आए है ये का? एमा सबसे रद्दी प्रतापे हैं, यो जान लिया। भैया तो कुछ ठीक हो वहाँ। अरे ठीक है, हमसे का मतलब है, खराब हो, नीक हो, अपने बिना हो। जैसन देखेन माइक लगे बैठे, वैसन पता ना कहाँ से आइ गए। अरे वो देखत रहत कि कहाँ आवत है, कि कहाँ जाता है। और कुछ तो ना कहत रही माई? का कहत रही, कहत रही, आपन तो पूछते ना है, जा तुहिन चला जा, एक बार पूछ ले। सही कहत है यार। हम तो मान ले आन के घरे कही, तुहिन जा पूछ ले। पता ना होई ना भाई, जाए एक बार। नाही, जा, जाते नहीं, देखे रहिए जिन जाए। हाँ। जा, चला जा, पूछ ले। कुछ न कुछ करे पड़ जाए, माई चला जाए। चली माई, देखी, अकेले तो बैठी हैं। कस माई? का? आ रही बुलावे खाना खाए, काहे नहीं खाऊ? का खाई? किच के किचो मचाए यहाँ, खाब ना हम। काहे का? सुलह से रहत जावे। हाँ। तो झगड़ा लड़ाई जिन करत जा, तो तोहरो में खा लेब, ओनहु का में खा लेब। पहले ही बतावा तू, एक मिनट, हम कौन झगड़ा लड़ाई करते ही, पहले ही बतावा। अरे, केउ कराही लेके भागत यहाँ, केउ चूल्हा लेके भागत यहाँ, केउ किचन लेके भागत यहाँ, रोज होत जाती, कौनो बात नहीं। हम झगड़ा नहीं करा चाहते माई, एक जगह जब रहना है तो का जरूरी है झगड़ा करे हमका, पहले ही बतावा। तू मेहरारू के कैसी बोलत है? के? तू ही। कौन, का बोलते हैं, पहले ही बतावा। काहे चूल्हा ले गई है? तू कहत है वो बनाए। एक मिनट रुका। जब गैस पार्टी अगर चुक जात है, तो केथा बिना चूल्हा बना? यही बिना बना है कि ओपे खाना बनवत रही हुए। तो ऐसे कह देता कि हमारे गैस चुकी है, चूल्हो पर महू बना लिया। प्रेम का भाषा का है? माई तनिक बोली नहीं तो का होई, यही बतावा। तनी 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 तो ढेर हो। मेहमान। जय राम बाबा। जय राम, जय राम। खुश रह। रुका एक मिनट, आइए। माई, बैठ, बैठ। और? सब बढ़िया है, अपन सुनावा। का हाल चाल है? सब ठीक है। यमुना आ गया। हाँ। और कै बजे चला है? चले, सबेरवा सबेरवा निकल पड़े, हम कहे जोरे पहुँच जाबे। हाँ, हाँ। हाँ। और सब ठीक है? सब ठीक है मेहमान। हाँ। हम कहे चली हाल चाल लेत है रख के। माई, का? चल खानो खाए ले बताई, चल। नहीं, हम ना जाब खाए। का इनी का तू तई तई बाती में नाराज हो जा, तू चला खाए ले बना है, हम कहते ही कै बजे तक का भूखी रहू, पहले ही बतावा तू। जब बनइहैं, हमरे बने, तब खाब। आई उहो तोहरे घर आटे, हम कहत ही। हमार घर आटे, सुलह से रहत जाबे, तो तोहरो में खाब, ओनहु का में खाब। सुलह तो वही और कहाँ है? रोज किचिर किचाई होत, हम न खाब। ये बिना समधिन हम जौन के जान ले सही के तोरे सबके लिए। बहुत सही की, तोहरी के से ईमानदार के है? कहाँ के का करे है माई, पहले ही बतावा। हम कहत ही तनिक मान ला उनका मने कइ दी, गैसे चुकी रही, उनका मना कइ दी के पे जिन मनो, तो हमें तो कोनो बड़ी बात तो नहीं होई है। लड़ाई काहे की, कह देती कि हमरे गैस चुकी है, हम चूल्हो बनाई ले दीदी, तो दीदी पागल ना रही। अरे माई, तनिक मुँहे के बाँवर यहाँ बोलिन दे होइए। चल माई, गुस्सा थूक दे, चल खा ले माई, थोड़ थाड़ खा ले। ए मेहमान। हाँ। आवा चल। जा, उनका लिया जा। चल। माई। जा लिया जा उनका। चला तू खा ले। चला खा ले। अब ससुर आए है, जा, चला गए। हाँ? दुई आखर बोल के, एस माई मरत यहाँ की दौड़ी जइहें खा ली, तू जा, हम अपने ससुर खियावा। बाबा। हाँ। और बताओ, का हाल है? सब एकदम बढ़िया है मेहमान। हम कहे चला जाई, देख आई। और ओकरे बाद बिट्टी कहाँ गई? बिट्टी घर में बाटी, कहत ही बाबा। हाँ। तनी तनी बात खातिर आज होई, वही चूल्हवा खातिर। हम तोका कहत रहे, अगर न तू कौनो होशियारी करा, तो अगर एक खर पाई जाए, तो तू गया हमका। अब हमरे समझ में आवत यही बात, अब हमरे समझ में एकदम आ चुका है। अगर बटन होते, हाँ। तो हम तिनका भी न पाइत, तो तिनका भी न पाइत। अब सब तोका बतावत रहे, खून सवार है, बच के रहे इनसे सबसे। अब तनी तनी बात खातिर हमेशा ये सब लड़ते रहत हैं। एक तो कोनो बात यह हम कहत ही, हैं? जाने मेहमान, हाँ। ऐसे जैसे कलकलात है, जैसे तेल में खौलत है। हाँ। उनके दूध गदेला बियाह शादी करे को है। अब कहाँ से लाओ है? बिट्टी जोर कहीं सही कहीं। एकदम सही बाबा कहा था। हाँ। एकदम ऐसे छटपटात होइए। आवत रहे देखे। हाँ, तो कमाए कमाए लावत रहे, जानता है। हाँ। सब पैसा मांग के देत रहे। वो तोका कहे। अब? हाँ। अब 1 रुपया नहीं पउते, 1 रुपया नहीं पउते हमसे। सही कहा। ये समझ लिया, जितने होशियारी से रहो उतने ठीक है। अपने से हमका तोका घात है, दूसरे समाज के कुछ नहीं कह सकत। सही है। हाँ, जाने? हाँ। अब इनका सबका हम बताउब, कैसे तोका लड़े का, कैसे तोका दिमाग लगावे का। हाँ? कहाँ? ईंट आई। अब माई, माई तो देखो वैसे 2 दिन में से चली आई है हियाँ। हाँ। आई, 2-4 दिन रहब हियाँ। रहबे? आओ। कहा थी बाबा? हाँ? अबहीं गए रहे माई खाना खाए क्या? पता ना कौने मूड में रही, कुछ कहबे नहीं भई, अउबे नहीं भई नहीं। अइहें, अइहें, हम दिमाग देब तो अइहें। अब बाबा ई बतावा, हाँ? तू रहबे तो हियाँ हमरे हियाँ खाबो तो न करबे? या देखा, या सब व्यवस्था कई के आया, या देखा। हाँ? हाँ, चबाई सब व्यवस्था है हमका। तो लाई चबाई, गुड़ है, चबाई ना है। सब भरा है, सतुओ है, सतुओ देखा या। सब गठरी बांध के आया है। अब की इनका सबका हम सिखाए के रहब, तोहर के श्रीनगर न बनवाए दीन तो काया का कह रहा बाबा। लेकिन एक चीज है, जानता बाबा? हाँ। हमरे जौन भैकरा है ना, उनका लेकिन बहुत तकलीफ होए, तोका देखत हैं जान ला जर बुतात है। ई बिना तो हम आई थे, हम का भाई, भाई का, जरा कब देख के। बिटिया कहाँ गए? सुनती है? अरे तई चली आवे, बाबा आए हैं, आवा। कुछ काम करते हैं घर में। अरे कुछ बनवत हैं। या बाबा आए हैं। अब आई, अरे आई बिटिया। बैठा। अब भाई आया है, पानी उनी पीबे ना कर गया। नहीं, पानी ना पिए बे बिटिया। या सब लइके यहाँ आया है। अब की एकदम धरे है डेरा जी। अब की तो हम इनका नाच नचाए देब, अब किन तो हम रहबे इनका बाबू फिर? हाँ। चला ठीक है, लइके आया है तो कहा थी? रहा। कुछ बनवा नीक। लेकिन बाबू नीक, जब बाबू खावे ना करी, तो नीक बनाई। तो का खाए को बतावा? समझ में आवत अब भाई, जो तोका खाए को लड़किया बच्चा खा, हमरे हिल्ले तो भाई कुछ न लागे, ये पानी दाना कह के रहा अब। तो बाबू खाए भर के लाए हैं ना, का लेके आए? या देखा बिटिया। या देखा, भर के लाए हैं, ले। चबाइना सतुआ सब एकदम जान ले भरा, इनका महीना ही खाब तो ना खत्म होए। महीना में का बाबू लाई चबाना खा के कई दिन रहब्या? सतुआ तो आई में। चलो ठीक है, चलो तू खाबे? ना है, अभी ना खा, बाबू लोग बैठा है, तू जा खाए ले। चलो ठीक है। हाँ। खाए ले बिटिया, अब डेरा जी हम आ जाई। हाँ? देखब कितना तोरम खाना। भैया। हाँ? आए रहे हमका खाए के कहे। के? मनोज। हाँ। आ ससुर आए तो ही लागे लेके खिचड़िया आए गए। के आए? ससुर आए। अरे, आ गए नो? हाँ, हाँ, फिर आया। बिना मार कराए देहे, मानिहे ना, उनका हम अच्छी तरह से जानत ही। कहेन हम बहुत अच्छा कीन समधिन, हम कहे हाँ, फोड़ दे है, अच्छा किया। चाचा के अंदर उतना कमी ना रही, देखे होगा। पाई गएन चाची का दिमागदार, ओकरे बाद जौन कुछ बचा रहन, इनका पाई गया हाँ। अब लीप देइहैं एकदम गाढ़े गोबरे से। आपन लीप तो अब हम तनिक रिश्तेदार अपना एक घर ऐसा बचा रहा जौन गाँव में होए के बाद देखा कैसे यहाँ तब अलग ना बा, पूरे गाँव होला खेवा फलाने खिए होई के माई। हाँ, होत है जी। हाँ, तो भाई अब उहे हमहू रिश्तेदार के भी बता दी ससुरारी में तोरे मामा का। जाए दा, इनका वही, फालतू बवाल इनका गोड़ हाथ तोड़ देंगे बुढ़ाई दाएं। कितना रद्दी यहाँ सब अच्छी, तोरे मामा खूब अच्छी तरह से जानता है। बुरैया त अपने होए, इहो त आई है। अरे, और फुफ्फा? ठीक है, खुश और रहो। माई? भैया सब ठीक है। बढ़िया है, का हाल है? ठीक है। मामा अरे भले हैं? हाँ, एकदम भले हैं। और कैसे तू अबहीं हो छोटू? बाबू भेजे न, नहीं पता लाग, सब अलगी क अलगा कैले हैं यहाँ। हाँ, वो तो हो ही गया है। के बताइस तोहका? नहीं, बुआ बताई हैं। ले। अरे हम जौनी चीज के डर रहा, वह हो ही गया आखिर। बाबू कहेन चला जा, तू देख के आवा। हाँ। हाँ। अरे यार, का बताई हम, फालतू, फालतू। सब बात छोड़ा, पहले बताओ छोटके फूफा कहाँ बाटे? अरे यार, बैठा है बैठा यार। काहे इतना हड़बड़ात है साहब? काहे हड़बड़ात है? कहाँ बाटे, बतावा? अरे यार। बैठा, पहले बैठ। पानी वानी पीबे। बैठा यार, जाए दे, कुछ ना, सब हन ठीक मामा है। खान युग गर्मी यहाँ शरीर में पूरा। का करत है दिने भर यार वहाँ? रहत रहत इहू कसर पड़ गया। जब जमीनिया बटत रही ही, हाँ। तो उनके ससुर आ रहन बंटवावे। हाँ, तो तू का करे, पापा के ना बुलाया? अरे यार, हम कहे बेटवा, जौन ते हो जाए, बैठा यार। हड़बड़ान हा। हम कहे घरे के मामला या हो जाए, लेकिन वो अपने ससुर को बुला ले रहन। अब ये बात पर ये का बताई हम। बात छोड़ा, पहले बता छोटके फूफा कहाँ बाटेन? अरे यार, बैठा यार, वो गा हाँ, उनके बुढ़ऊ आए हैं। हाँ, अरे बुढ़ऊ नो आया है? हाँ। अंदरवा हाँ तो। बताई थी। वो कहती है, "जौन बजरिया में आवत रहा, तो ओका रुका, बतावत ही, चला। चला, उठा हमका, चला, हमका, चला, देखा।" अरे भाई, पहले। बैठ जा, फालतू ना उ करे के चाही यार। एका का जानी का करे, तोहर मामा पठाई दे। अरे नहीं, अम्मा के गलती है ना, का जरूरत रही बतावे के? हमसे ही बिना एक दिन उ करे, हम ना बताए। अरे यार। चला, पहले चला, हमका छोटके फूफा से पहले तू मिलवा दे एक दाएं बस। उनका बताए, तुमके देखी कितना बड़ा तोर रमखाना होए। जा, अरे। चला जा भाई, हम सब जा, दिक्कत होई है अंदर वहाँ जा। जा, तै अकेले चला। बाटेन? हाँ, वही बाटेन, जा। कुछ कहे होए जिन लेकिन। अरे यार, जा तू, नहीं तो भाई बवाल कइ लिए, तू देखे ना छोट बड़ा। हाँ, जा। माई बहुत रद्दी बा। रद्दी तो बा, जानता ही, लेकिन ये गलत की, अब फिर साहेब के, जो अपन बोलाए हैं तो का वो अपन न बोलावे का? अरे हम अपने सार का अगर तनिको संदेश पाए होते ना, तो ही फिर बहुत बड़ा बवंडर होता। फिर इनके बोली नहीं करता, उनके बुढ़ऊ जो उनके बोल ही न पाते, ना हियाँ अउबे न करते, न अगर वो आ जाते तो। उहे बढ़िया रहा। जाई देख ली, नहीं तो वहीं फिर कुछ। जा देखा। अरे हम का बताई। आज हम इनके एकदम तोड़ के फेंक देब, देखी थी। ए बाबा, हाँ? एक चीज हमका खला दिया है, जानता है? का? तनी तनी बात पे जानता है, गरम पिचाल होत रहत है। कोई नहीं, दो चार दिन रहिए ना, सब सही हो जाए। हाँ, सही और कहा। फूफा, हाँ। मुहनम चाप दे, कोई लटिए। अबे, ए लौंडे। चिंता नहीं। ई कौन मजाक है? बात रे। कौन मजाक? तहार इज्जत करत रहे तब भे। बार और कटा दे, चाहे एकदम हुल्लरबाजी तो ना जा। काहे ना जमत? ए मेहमान, शांत रहो। बहुत खराब है। होश हो जा फूफा, तोका हम खराब है। ता इज्जतिये करी थी, यही भी नया बोलत ना रहे कुछ। हमरे ही फूफा के गलती हटे, जौन हमका बोलाइन नहीं, हमरे बुआ फोन कइके हमका बोलाइन ही। का भा? का भवा का हो? ठीक से होइया, बस ये इतना बताओ तई, बुढ़ऊ तू सुन ले। नहीं, ठीक से बोला। तू जौन आज आ हियाँ बंटवारा करवावे, चलते ही आज हम अपने पापा बताई थी हियाँ, वह आई जइहैं तो तोका दिखाई थी, हम और रहब हियाँ। उखाड़ के फेंक देइहैं का यार, तू बात उखाड़ के फेंक देइहैं यार। तमतियात आ जैसे तमतियात ना बाटे। हाँ। हाँ। तो रंखा बना, हाँ। अरे यार, बड़के भाई एक सारे के बेटवा है ना, बहन का बताई था हम। का बताऊबे, बतावा, उठा। हैं? उठा, बतावा, उठा, उठा। राम नाम का हो? ए, उठा। चलाए हैं। ए भैया। डंडा हाथ में लेकर रख दिया। ए ननको, औ अपने का हो, ई होत है? काम है यार। बस, काहे पगलान है? का पगलान है यार? जो करे वादव लगा है। का भा? बड़के भैया, तू हमको मरवावे लाया है यार। गुंडा भेजी हमारे दिन। के मरवावत है? गुंडा भेजे या तू? आई गुंडा दिखाता है, गदेला बे काल का पैदा। तोका गुंडा दिखाता है? बतावा, इनका धमकी देता, हमका मारे, कहा था, चाप दे तोरे मुंह में लठिया, बताओ। अरे। सात बार नहीं ना, मैं जब तोहका तंग करिहे, त हम चाहे जोन कहि देब इनका। चुप रहा, अच्छा, नहीं, चुप कुछ रहा। ना कहिए। ना कुछ कही। कुछ ना कहिए। समझा? भाई मरवावा और का कही आए भाई। और ये खुदो जानता हूँ, वही पड़ोसे कहन तबो ये बतावा, कहो बाबा। हाँ? हमारे सार हरन के जानत है तू ना अच्छी तरह से। हाँ, बहुत सही माना है भाई, ये हमारे के बहुत चलत है, बहुत हमारे के राम जोरी रोज रहा। अच्छा, ये पता हो तो उनका हम बताए ना, ये हमारे उ आटे सहूलियत या कि हम उनका फोन करके ना बताए कि ओ यहाँ, यहाँ बुढ़ऊ हियाँ बंटवारा करावा, हियाँ जौन मन कहा नचावत हाँ। ये बतिये जब बताए दे तो उनका तो हम बाटे, हम बताऊ है, हम। चुप रहा तू। अब का दे जिन बताइए। हाँ? इनका डराता है यार तू। अब का कही? पूछ ले जान पूछ ले उनका, उनके पड़ोसी हैं। पूछ ले उनसे। का बात है? पसीना छूट गया। कुछ रह दे, जा, निकल। अरे, इतना उतरा बोला जात कि छोट बड़ा कदम अबे तू हमसे, हमरे आगे के पैदा अरे है। यार, हमका सबे ककड़ जात है, तो है कौन बात की है? जा, जा ते अपने बुआ के लगे जा, जा, जा घरे। अरे यार। मैं रुका भाई, भाई बताई थे। का करबे? बताओ माई से कि अब नात बात जौन आवे घरे मारे हमका हो। तिल की मारे। हैं? शुरू तो मारे हमका। के शुरू करी सर? शुरू के करी? का शुरू करे, पहले ही बतावा। तू इनका बोलवाया, बंटरा करवावे क्या? अलगौजी करवावे बरे, हमहू अपने सार का अगर कंचित बोलाए दे होइत ना, ये हियाँ खड़ा ना होते। नौना सुने उनके। हम एक चीज भैया कहा थी, गलत का करता हमका तू बताई दे, गलत अच्छा, तोहार लइ लेहन। जा रे, अपने तोहार लइ लेहन। कह दे फोन अपने मामा का। हाँ, बुलाई लिया। बता दे अब। हाँ। जौन होए तौन अब उहे होए। यह जब तू करवावत लागा है, हमरे ऊपर तोहका भरोसा ना रहा, अपने भाई के ऊपर, अपने ससुर के ऊपर भरोसा किहा है, तबहूँ हमहूँ अपने सारे के बोलवाउब। और जो सारे नहीं बोलवाए के मरवाई डावा तू। अरे भाई, सब गुंडा हैं तोरे ससुरारी में। वही हम बोलवा लिया। वही हम नजदीक है, मौक मार देंगे। ये ना जानते, पूछ ले इनसे एक इनसे बार। पूछा, कहो बाबा। हाँ। हमरे सार के चीन्हत है तो? हाँ, चीन्हित। हाँ। वही नजदीक है भाई, जबरी बतलाइए तो मार दिए मौका उठा। सुन ले, हाँ। बैटरी लो होई गई, देखत है न्याय। बहुत चिल्लात रहन, बैटरी सुन्न होई गई एकदम। का बाबा, काहे तू परेशान है? अब हम चला जाबे बे, ना चल पाए। हाँ, पूछो अपना उनसे। कौन बात ना चल पाए। हैं? नहीं। खतरनाक है का? हाँ, दूसरे हिसाब से। बतावा, का करी, बोलवाई? अब भाई जिन बोलवावा, अब हम जौन चला जाबे, आइए भाई 1 घंटा पार कर। घूमे आ रहा उससे, हाल चाल ले। हाँ, नेवते आ रही थे, हम कहे चली घूमे चली। तुमका एक चीज और बता देते हैं। हाँ भाई, ये बोला मेहमान। ई सब जौन अटे ना, फालतू काम करब बंद कइ दे बाबा, तोहार इज्जत करी था, और हमहू जानी था कि हमार घर परिवार कैसे रहा, क्या कैसे नहीं। सही के, सही के। हैं? हाँ। हम ना जानता है कैसे हमरे परिवार के चलावे का है, कैसे रहे का है। ठीक है मेहमान, भाई यही घंटा पार के चला जा, कहो। रहा तू, हम तोहका रोकत ना है ना, आवा रोज आवा, लेकिन पिचाल जिन करा हियाँ। चल ठीक है, हम तो पानी पत्ता ना पी, तब कौने बहाने आउबे करब? हाँ। कोनो बहाने नहीं तो का आओ? हाँ, तो उहे बताइ देत ही तोहका। हाँ। आवा मनई धारण रहा। अरे तू सब, नहीं, नहीं, अब ना तो बात तू सब यही तरह मना करबा का हो? हैं? हम तोरे अगर ससुर आ गए हैं, हम उनका इतना बोल दी कैसे लागे? बोल पउबा। हमका ये बतावा। लेकिन हम बोलबे न करब यार, हम कहा थी न बोलब। हाँ, ना बोलब यार। जैसे कन्हे वाले हाँ। आगे पाछे ए बिना की बड़ा बड़को है भैया। नहीं, नहीं, हाँ। करा तू। अगर हाँ। बबुरे के पोइड़ बउब्या तो बबुरे काटे के मिले इतना मान के चला। हाँ। सुनता है? कुछ बोलबो ना करे, नहीं बे, हमरो रंगबाजी है, लेकिन ना बोलब अब। हम पहले जैसे ना, वो तू नहीं, हथवा में तीन चार ठी मर्डर लिखा, काट डाउ। छोड़ा जाए दे बाबा। घरे के हैं, का बताई हम इनका सबका बड़वार भाई हैं। जब इनके सबके एहतरा है, तो दूसरे के तो और रहे। बतावा, कौनो संस्कार नहीं दे हैं। अच्छा, ये बतावा। जौन बाबा, बांधा रे सार बाबा। आने का जनता ना आवे। जौन बड़ा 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 रखा है, सही सही जल्लाद है, लागत रहन हमका। अरे बहुत जान ले कि दिन बे इम जुटा रहत है, कतौ हाँ। हियाँ मार, कतौ हुआँ मार, ये जान ले इनके बाबू जौन है, जौन तोरे भाई एक सार है, छोड़ाओ, हाँ। छोड़ाओ, तो इनके जिंदगी बीत जात है, एक सार अच्छा। छुड़ावत है। हमरे बाबा ही ना समझ में आई, तुरंते बताओ, डंडवा में बाजिया मुंह में चला जाते हैं। अरे डरात नहीं क्यों का? जनता आज वो मार खात रहा, तो ओकर कौन भाई रह गया है, ओकर कौनो मतलब ना है ना जिंदगी के। अब आया जानता है, इसी समझे देखे के मन ना कहे। सुना, जब तक आए बाटे, तब तक कुछ बोलबो जिन करे। हाँ। हाँ, अब अपन सीधा साधा रहा, वो चलब घरे। का भा, रावण का? ना, ये राम ना, क्योंकि सब कुछ अब देखा, जहाँ तक का तोरे भाई हो सही कहा था, वो नहीं हिसाब से चलब, का करी? मतलब, बात समझत नहीं बाबा, तू कैसे पलटी मारता है? पलटी मारे वाली बात ना, जैसे तोरे डराइया भाई का तू? ना, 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 हाँ। डरा नहीं सकी। हाँ। जैसे तोरे भाई ये कहन, भाई इतना कुछ हो गया, लेकिन अबे वो कच्ची जबान ना। हाँ। तो चल, जाए दे, जैसे कहा था वैसे ने, अब तू सब रहा, हमहू सब, उनहू सब रहा, तू सब रहा, हमहू चली घरे। आइन गए ईर्षा है तो भाई कुछ दिन ना, वो और का जाए। बाबा, हाँ? तू डरात है का, पहले ही बतावा। नहीं, डरात नहीं ना। हाँ। ये कहत ही, जो ना रहा भाई चंडलवा। हाँ, हाँ। ई का थोड़ा डरा, कहीं फोन फाटी कह दी तो। चुप रहा, एक का फोन कह दी है। लेकिन ई जब आ रहन एक दुई बार, हाँ। ई नान भरे रहन, त इतना ही ना ही रहन चाहिए। जनता लेकिन नहीं, आज हम देखत हा, हम हिंग देखत हा, उल्टा था ये, ये सांप के दूध पिया, उल्टा था तुहिन काटे दौड़े, उहे हाल है। हमरे गाँव नहीं कहन, थोड़ी दूर ये पाए, हमार खेतवा है दुअरवा ना। हाँ, हाँ। ती जान ले कि वह बता देवत, वह वो जो तब थोड़ा दिक्कत करे, बहुत नंबर ही आए इनके सार। हाँ। हाँ, वही एक फोन कइ दे, तू जान ले, 10 मनई साथे हैं हमेशा। तू डरात है यार बाबा, तू फालतू नहीं, में। हम डरात नहीं, हम तो कहते अरे हैं। हम इनके देख लेब जितना बड़ा होई है तोर रमखा। ठीक है, हाँ। हम ही कहते हैं। हाँ। हम चलब। कहाँ? हम चलब, थोड़ा घरे कुछ काम है। कहाँ जाता है, पहले ही बताओ। तू तो कहता है रहबे दो चार दिन। रहबे, लेकिन याद आई हमको जाए के पड़े। तू तो कहता है दो चार दिन बाबा रहबे, डरात कहाँ, डरात हो का, पहले ही बतावा। हम कहत ही मेहमान या देख लिया, हम खुला आसमान में केउ का नहीं डरात ही, ब्रह्मौ का, लेकिन यहाँ कि हमका जरूरी काम आई है, हमका जाए के पड़े। अरे कौन जरूरी ऐसी काम आई है तोका, पहले ही बतावा। अब जाने मेहमान। बोला दी, मिल जा बाबा। नहीं, अब बिट्टी के राज, उनका राज, परेशान जिन। ए बाबा। हाँ। बोला दी, मिल ले। नहीं, अब राज, अब निकरब हम, हाँ? हाँ? हाँ, चलता है। जाता है? हाँ, हाँ। इनका का होई यार? ये तो कहें दो चार दिन रहबे। कुछ तो बात है। ओहो, भैया के सारे के इनका डेरा है। हाँ? तब तो आते हैं। बाबा! जा तू डराइया। इतना खुखार है यार ना। आए न जा सारे निया। Oh no!